नहीं। चल जल्दी चल, चालू कर अपन फटफटिया और यहाँ से निकल जल्दी, नहीं जो हमरे घर वाले केउ देखे पइहीं ना, हमरे झिनकुआ के पप्पा या बूढ़ा, त अबहीं रोक देहीं, त हमरे बूढ़ा पट्टई से टोकिहीं और बना बनाया काम बिगड़ जाए। यही के मारी कहत ही जल्दी निकल, चल चल फटफटिया चालू कर। अरे बड़की जिज्जी, बस रुक जा, चलुए करत ही अपन फटफटिया। अबहाँ देखा सन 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 हम सब कैसे निकलित है, केहू के पता न चले। मोटकी, ए मोटकी, ए कहाँ है रे मोटकी? अहि रे मोरे मैया, अब ना, अब बना। ला ललका भतार काटा, तोहसे कहे चालू करा जल्दी फटफटिया और निकला। तुम्हारे वो का जानी का करत हैं। या आइए हमरे झिनकुआ पप्पा हेरत हेरत। अब बताओ हम का करी, का करी हो बतावा? ऐ जाए हमार बड़की जीजी, हम तो सोची तू तो शेरनी हो शेरनी, सबसे निपट लेबू। तवन तू तो भीगी बिल्ली निकल गयो। बड़े जने रच के आवाज का लगाई देन, तू डेराई गयो, डेराई। आ ये हमार बड़की जीजी, तोसे ई उम्मीद नाई रहा कि तू बड़े जने के जवाब न दे पाबू, उनका सामना न कर पाबू। अरे ललका, ऐसन नाई बा कि हम उनके जवाब न दे पाउब और उनका सामना न कर पाउब। ऐसन हउ ना, औरतिया के हमके पैसा देहे रहन धरे बिदा, उहे तो लेके चलत है ना ब्यूटी पार्लरवा। उहे पैसवा हमसे मांगे न लगे, यही के मारी हम चौंक गए, चौंक। उही बिदा हमें लगत हेरत हैं और हम डेराने ओराने नाई, समझू? अरे मोटकऊ, कहाँ चल दू सज सवर के? कब से हम गोहरावत हई, जब यही बाहू तो जवाब नाई दे के। आ झिनकू के पप्पा, हम कहूँ आवे जाए लगी थे, तू टोक देता पीछे से। तोहर इतना उम्र समय हो गया है, तोहे नाई समझ में आवत कि केहू कतौ आवे जाए लगत पीछे से टोके कि नाई? कुल जानत सुनत समझत है, लेकिन जेके कहा बा ना, इंसान आदत से मजबूर हो जात है, उहे हाल तोहरो बा। तू आदत से मजबूर हो गया है, मजबूर। अरे मोटका हथियू है लड़ऊ, पहले ई बतावा तू जात कहाँ हो बिना हमके बताए और बिना हमसे पूछे? ए झिनकुआ के पप्पा, हम जात है ब्यूटी पार्लर, गोरहर बने, सुंदर बने। देखत नाई है ललकी कितनी गोरहर बा, ओइसे हमहू सुंदर बने जात है ब्यूटी पार्लर में। त हमके रोको टोको ना, हमके लेट होता है। अरे मोटका हथियू, ललकी पैदाइशी गोरहर बा, भगवान ओके सुंदर बनाए हैं पहले से। उ गोरहर बा भगवान के घरे से, और तू ओकर बराबरी करे चली हो मोटका। तू सात जनम में न ओकरे नैया बन पाबू, सात जनम में। जात हैं ब्यूटी पार्लर गोरहर बनाई। कहाँ पाऊ पैसा मोटका, कहाँ पाऊ? वहाँ जात हो ब्यूटी पार्लर में, पैसा न लगे का? हाँ बड़े जने, सही कहत है। हम पैदाइशी गोरहर है, सुंदर है, हमरे के नैया तो केहू नाई बा है और न केहू बन पाए। लेकिन बड़की जीजी एक दाईं ट्राई करके देखे चाहत हन, तो हम कहे चला तो दिखाई दे, ट्राई कैला। जहाँ हम जाई थे ब्यूटी पार्लर में, वही बड़की जीजी के लेके जाई थे हम। हमरे के नैया बड़की जीजी ना होई त का भा, लेकिन कम से कम बदल त जइही। ऐसन बदल देबे इनके कि तू चीन्ह न पउबा बड़े जने। उतर, उतर पहले मोटकी नीचे उतर, उतर। जात है ने पैसा फूंके, सुंदर बनाई जात है ब्यूटी पार्लर में। कहाँ पाऊ पैसवा हो मोटका? उतर पहले, उतर नीचे, नीचे से उतर। ए झिनकुआ के पप्पा, आज हमार मन गबा बन ब्यूटी पार्लर जाए बिदा, तो हमें केहू भी रोके ना रुकब, चाहे ब्रह्मा विष्णु महेश आइ जाए, उन्हों रोकी ही तब न रुकब, बताई देत हई। और ना उतरब गाड़ी पर से, ना उतरब, ना उतरब। चल ललकी, चल, चल फटफटिया चालू कर, चल तब ब्यूटी पार्लर। रुक जा मोटकनऊ, रुक जा, तू ऐसे ना उतरबू ना, रह जा, अबहाँ अम्मा के बुलाई थे। अम्मा, ए अम्मा, आई तनी देखा ता, अपने पतोहिया के देख ला, ई का करता है, कहाँ जाता? इतना दुलार देहो, कपारे पे चढ़ाई देहो, कपारे पे चढ़ के तांडव करता है। का भा बनवारी बेटवा, काहे चिल्लात है और काहे इतना गुस्सा में बा है? आई देख ला अम्मा, देख ला अपने पतोहिया मोटकी भैंसिया के, हउ लड़वा के, जात ब्यूटी पार्लर, सुंदर बने, मॉडल बने जात है, हथियू है लड़ाऊ। अम्मा, मोटकी भैंसिया के सीधे से कहि दे कि गाड़ी पर से उतर जाए, ना हमरे गुस्सा लगे ना, तो हुई टंगिया देख खींच लेब, गिर जही सरसराई के, बताए देत हई। अरे बनवारी बेटवा, हमरे पतोहियो के जिंदगी हवे, जिंदगी जी ले दे अच्छे से। ब्यूटी पार्लर तो जाता है, कहाँ कहीं तुम्हें छोड़ के जाता है? जाए दियो, सजे बजे दे ब्यूटी पार्लर जाए, अबे ना सजे बजे तो कब सजे? शौक सिंगार करे दे चाहे, रोके टोके ना चाहे बेटवा, जाए बनवारी बेटवा, जाए दे। Thank you हमार सासू अम्मा, thank you हमें समझे खातिर। हे ललका हे, जल्दी से चालू करा अपन फटफटी और यहाँ से निकल ला धीरे से। चला चला, नया भर जो दखिनहिया जाने भर पाए ना, आइ जाए तो पीछे पड़ जाए, तब जाए ना दे, बताई देत हई। तो कहाँ बैठबू ओके? अपने मुड़वा बैठबू? यही मारी कहा थे जल्दी से निकला, फटफटी चालू करे। बड़की जीजी, ए बड़की जीजी, अरे मोरे माई, अरे मोरे दादा हो, ई दखिनहिया भतार काटी के नमवा लेते मान प्रकट हो जात है, नमवा लेते मान। बड़ा लंबा उम्र बा दखिनहिया के, नाम लेते मान हाजिर हो जात है। अब देखे तो कहे कहाँ जात हो, कहाँ जात हो, हम कतौ सुकून से नहीं जाए पाइब। अब्बे जो जान जाए दखिनहिया ना कि हम ब्यूटी पार्लर जात है, तब पिछिया ले। अरे मोरे माई, अरे मोरे दादा हो, आई का भा हो दखिनहा, माता जी, माता जी। छोड़ के। जहाँ जाब बसे, उहाँ तोके लेहे चलब। अरे बड़की जीजी, ब्यूटी पार्लर जात हऊ? अरे ललका जीजी, बड़की जीजी, हमहू तोरे सबके साथे चलब। हमके काहे नाय बताऊ? हमहू ब्यूटी पार्लर जाए के रहा। अरे दादा, अब तोहे कैसे लियाए के चली? एक तो वैसे फटफटिया प जगह नाय, हम कैसे बैठी ही सकस मकस के, और तोहू ऊपर से कहत हऊ, कहाँ बैठबू, कहाँ बैठबू हो? आवा हमरे मुड़वा बैठ जावा, आवा। देख दखिनाही, अगली बार जब चले लगे तो लियाए चलब, ये दावे पिछुआओ ना। है नहीं ते। हे ललका जीजी, बड़की जीजी, हमहू के लियाए चला। हमरे बिना तू सब अकेले जात हो दखिनैया के छोड़ के ब्यूटी पार्लर। हमहू ब्यूटी पार्लर जाबे रहे बड़की जीजी। हम ना जाए देब तोके, हम तोर गड़िए न छोड़ब, सड़िए तोर पकड़े रहबे। हमहू के लियाए चला बड़की जीजी। छोड़ दे दखिनैया हमार सड़िया, छोड़ दे, जाए दे हमके। ना एक लात मारब जाए गिरबू ही मड़ही पे। बताई देत है, गुस्सा जिन बरवाओ, छोड़ हमके। हे बड़की जीजी, आज चाहे जवन होई जाए, हम तोके ना छोड़ब। हमहू चलबे तो चलबे तोरे साथे ब्यूटी पार्लर मॉडल बने। हम ना छोड़ब बड़की जीजी, तू चाहे लाते मारे चाहे जवन करे, हम ना छोड़ब। ए बड़की अम्मा, ए, हमहू के लियाए चला ब्यूटी पार्लरवा। देखा हम कितना करिया बाही। हमहू फेशियल वेशियल करवाई ले, रची गोरहर हो जाए बड़की अम्मा। खुनमिया के लाइन मारे के बा ना। अरे करेठऊ दहिजरू पूतू, तोहई बाकी रहा, मुसरचंडी यस। अब आवा तोहू, आवा हमरे कपरवा बैठ जा। अरे बड़की अम्मा, तोरे कपरवा पे कैसे बैठ जाए? तोरे कपरवा पिराए लगे तो? ऐ करे मोटकी, 1 घंटा बिदा तई जात है ब्यूटी पार्लर की कतो बसई जात है। करेठवा के न लिया जाए सकते? हे झिनकुआ के पप्पा, हमार दिमाग मत खराब करिए, बताई देत है। अब ब्यूटी पार्लर जात है, 2-4 घंटा लगबई करे, तब इनके केथा बिन लिया जाए हुई, हैं? जात है थ्रेडिंग करवाओ, मसाज करवाओ, फेशियल करवाओ, बार कटवाओ, मॉडल बनब तब कतौ आओ, 2-4 घंटा लग जाए। और हाँ, खाना वाना बना के रखे रहिए। हे बड़की जीजी, बरवा तो हमहू कटवावे के रहा, हमहू के लिया चला बड़की जीजी, हमहू थ्रेडिंगिया बनवाए लेही। अरे हाँ रे दखिनैया, हाँ, तोर हम कुल फ्री में करवाई देबै रे। फेशियल, ब्यूटी पार्लर, थ्रेडिंग, बार और कुल कटवाई दे फ्री में। हम जात हई ना, पहले देख ले कुल कैसे करत हिन थ्रेडिंग, बार और कैसे काटत हिन, मसाज वसाज। तो जानत है ना, हम एक दाईं जौन चीज देख ले तो हमरे आई जात है। हमरे अंदर बहुत गुण कला बा है, हम बहुत जल्दी सीख जाइत है। तो हम कुल देख सीख लेबै, तो तोर आउ घर में एकदम फ्री में कई देबै। हाँ, टेंशन ना ले दखिनैया, टेंशन जिन ले, हमार साड़ी छोड़ और हमके जाए दे जल्दी से। नहीं बड़की जीजी, हम तोरे सबके साथे चलबे तो चलबे। हमहू अपन मॉडल बनब, सुंदर बनब बड़की जीजी, हमहू लियाए चला, हम ना छोड़ब। अरे मोटकना हथियू, अतना कुल करावे जात हऊ, पहले ई बता पैसा तू कहाँ पाऊ, कहाँ पाऊ पैसा अतना? अरे हमरे भोले भाले सजन पिया जी, जवन तू डबल ड्यूटिया करत है, पैसवा लिया के रतिया में देहे रह रखे बिना, तू है पैसवा लेके हम ब्यूटी पार्लरवा जाइत है। और कहाँ पाऊ पैसवा? हमें याद आई गवा कि हमें थ्रेडिंग व्रेडिंग करावे, फेशियल मसाज करावे बा है। एक हफ्ता ले धान लगाए कुल करिया होई गए। हाँ, तू है पैसवा लेके जाइत है ब्यूटी पार्लरवा, और कैसे जाइत है? आय, करे मोटकी भैंसिया, तोरे एको पैसा क अकिल बा कि नाई? बतावा, हमरे कुल मेहनत कमाई ते पैसा लग जात है बर्बाद करे, फूंके जात है तई। अरे राम हो राम, बतावा, रह जा त, रह जावा मोटकना, तोहे बताइत है, रह जा। अरे ललका भतार काटो, जब हमके पकड़ लेही, रोक लेही, तब तू अपन फटफटियवा चालू करबू, हैं? कब तक कहत है चालू करा, चालू करा, सुनात नाई बा? अरे बड़की जीजी, आपन फटफटिया चालू कइले हे, खाली तू कायदे से बैठी रहा और जब्बर से हमके पकड़ ले, पकड़ ले, नहीं ढेला नहीं ढेंगलाई जाबू कतौ। चल, चल ललकी, चल फटफटिया ले चल जल्दी से, पकड़ ले हे, पकड़ ले हे, हमार टेंशन मत ले, हम ना गिरब, चल, चल, चल। हे बड़की जीजी, हमहू चलबै, हम ना छोड़ब तोहार सड़िया, हमहू लिया चला बड़की जीजी। जीजी, हमके तू अकेले छोड़ के चले जा ब्यूटी पार्लर। जा मोटका जा, लौट के त घर में ही अबू। जाथिन मॉडल बने, सुंदर बने। आवा संझा की आवा घरे, आवा, तोहार स्वागत करब। गोजे गोजे तोहे मारब मुंगरे मुंगरा। हाँ, तोहार नशा उतर जाए मॉडल बने के। आवा मोटका भैंसी होले रहू, जिंदगी में तू जहर घोल दे हो एकदम हमरे। आवा, आवा। ए